चिल्लाया मत भैया, जब टिबियान रहे तब टिबियान रहे, और हमरे मेहरारू के ऊपर अंगुरी दिखाया ना, ये अंगुरिया नुकुरिया में डाल दे। अबे चुप सारे, ज्यादा बोले जात है तेरे बढ़ के। हैं? क्या बात है? ज्यादा बोले। अंगुरिया डाल दे हमरे निकरुआ में। बड़का जोधा बा सर। समझा ना सकत। दवाई कइ दे, आज जोधा हो गया। तनी कायदे से रहा। मुसाफिर है हम। भाई, वीडियो फुल वॉच करिए भाई, वीडियो में बहुत मजा आने वाला है दोस्तों, कॉमेडी वीडियो। यहाँ तू बिरहा गावत है दादा? अरे, तैं कब आए घोड़ा के सारे? अबहैं आए दादा। का भा रे, कैसे हाँफत है? तोरे घरे झगड़ा भा। क्या बात है। आय? आप लोग वीडियो को पूरा फुल देखिए भाई, बहुत मजा आने वाला है। अरे बप्पाई हो बप्पाई। मौसम अब परिवार में झगड़ा होता है। गड़बड़ होए, सीत गरम चापे सबके। ए दुलहिन। भाई, दुल्हन को बुला, नई पतोहिया आई है इसके बाद। तैं आवा। आवा भाई, आवा। एक बात बा। जल्दी से आवा। बहुत गजब जीवन बनाए दिहे हन भगवान, का बताई हम। का बुढ़ऊ? अरे बैठा। बैठा बच्ची, बैठा। कहाँ बाटे छोटकी? उहीं सुती हउए घर में। सुती है? कहाँ गए रे भाई? घूमे गए हैं भाई, क्या बात? तोहरे बिना 20-20 बिस्कुट ले जाई। देखा भाई, बुढ़वा को चुपके से लेके आया पतोहिया के लिए। ऐसा ना तनके चोराई पचराई के खाऊ पीऊ ना देखा पावे। अरे नाहीं बुढ़ऊ, अचरवा में चोराई के ले जावे। अच्छा। हाँ। और? कि कहाँ गए रहा? अरे हम तनके चला गए रहे, हाँ, उनके घरे कोरी। अच्छा। हाँ, कृपा शंकर। भाई, बुढ़ा पतोहिया से बहुत प्यार करता है, इसलिए उसको लेके आया। हाँ, क्या बात? देखे रहे, अबे बतिया हो गई छोटी छोटी। छोटवार बा। हाँ। बड़वार हो जाए तनके काजी ने ओके। क्या बात है भाई। का दादा? का रे? और बतावा। बढ़िया, कहाँ चल जात है? तोहरे कहीं ना रहे, हाल चाल ले। कवन हाल चाल? ते हमार समधी है, हमार साढ़ू है, का है? अरे तो भाई, रिश्ते में मान ला पोता लागित है, तो मतलब हाल चाल ना ले सकित? हाल चाल लेके कहते हम ना हाल चाल, जो घोड़ा के सारे तनके हमें 5 रुपया की सूटी लेके आओ। जा भाई, 5 रुपया के तमाकू लेके आ। हाँ। काल चले को? कहाँ? 5 रुपया के तमाकू। तोहार खाता ज्वाइंट ना हो ना बे? नहीं। ज्वाइंट करवा ला, पैसा 2-2 हजार आए। आय? हाँ। कहाँ में हो? दादा खतवा में। कराइल बुढ़ऊ। ज्वाइंट हमारे पतोहिया के हो जाए। मतलब? हमारे पतोहिया का हमार ज्वाइंट हो जाए। इनके पतोहिया के बुढ़ऊ ज्वाइंट खाता करा रहे हैं भाई। हाँ? कै साल का हऊ? अरे जवान भो भाई, आधार कार्डवा में। आए देखत ना घोड़ा उसारे भौजी, कै साल को मरिया देख ना समझ पावत है चेहरा के लाइट। 22-23 होए और का? अच्छा। नहीं, तो 52-53 साल के रही है तब। 52-53 साल के। अरे, तोके पेंशन बोल जात है। हाँ, हुए भौजी। कहाँ हो तोहार दिमाग? और बताओ भौजी, ठीक हो? हाँ, हम तो ठीके ही। देखे तो इसमें एकदम लाइट मार गई। का भा? एकदम बड़ा चमकत है भाई। का चाहत है तू? नहीं, नहीं, भाई, भाई, चमके चमकत है तो उनके पिछवा इतना खर्चा किया जात बट्टा, वो चमकत है। एक बात बा दादा। का? ऐसे ना चमकत है भाई। अरे यारे, जब ना, जब घरे ना हन भैया, तो खर्चा ना देखिए, खर्चा ना करिए हो। हमार पतोह बाटे, खर्चा का तू तोहार बाबू करिए। हाँ, अरे दादा, उहो तो भौजी है, भाई, बुढ़ा को परेशान ना करता ज्यादा, इन्हें कुछ ज्यादा करत है। उनकर तो भतार बाटे। ते यहाँ निकल। हाँ? जो छुट्टी लेके भाई, जो भाग। भाग, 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 यहाँ भाग। पढ़ाई लिखाई चाहे तो। कौन बुढ़ऊ ज्यादा तो नाहीं बोलत रहे ना? ज्यादा नाहीं बोलत हन, कहा थे पतोहू। हाँ। फोन करे रहा। हाँ, फोन करे रहा। का कहा? काऊ कहीं, हालचाल पूछन रख दिया। क्या बात है भाई। आवे वो कि नाहीं चाहता घोड़वा के झलवा में। बहुत बढ़िया। अभी तो कहत रहे हम मना कर दी। हाँ, के आवा जिन दू। अरे भाई, जब हम तोहार खर्चा खोराबा कुल हम देखत हई, तो आए के क्या करे? सही कहा था बुढ़ऊ। भाई, जब बुढ़ापे में खर्चा करत, क्यों नहीं बोले? सड़िया हम ही लिया दे ना। हाँ, तुम ही लिया। खिलत बा। अच्छा। अरे, तो बुढ़ऊ हमार लिया ही, हमरे ऊपर न खिले। हाय, हाय, हाय। अरे भाई, जे पतोह राखे बाटे, वह बुढ़ापा जान लगी, एकदम संसार में सुखिया हुआ। सही कहा था। सब पतोह थोड़ा राख पावत है, जेकरे करेजा होए, ऊ पतोह राखे। सही कहा था बुढ़ऊ। जेकरे करेजा रहे, उहे राख ले, सब ना भाई, बुड्ढा के पास करेजा बहुत बड़ा है, बहुत बड़ा। पतोह राखे बिना रोकड़ा चाहे और करेजा जवन चाहे, चाहबे करे। ले लिहे बिस्कुट छाना और मुँह पोंछ पानी पिया। अच्छा। सही कहा था बुढ़ऊ। ई कहत रहे। हाँ। त कौनो दिना चलतू त तोहार शोरूमवा में शॉपिंग कराए दे। हाँ भाई, शॉपिंग कराए। अरे बुढ़ऊ, एको दिन खाली हया खेते से? दिनों रात उधरे त जाए के बिजी हया। हाँ, का करी, ऐसा ना वो नेनुआ भरा बा, उहउ रखाई थे, कुछ बनसुगरा सारे जौन है, जोन्हरिया ओढ़ के गिराई देते हैं, उहउ रखाई थे। ससुर पतोह भाई एक दूसरे। बेटउआ पतोही छोटकी आ गई दूसरी। खेतवा देख ले। अरे, ओना सारे बह गए हैं, जंतु ना है। अच्छा। घोड़ा के सारे। ठीक है। तो ए दीदी, कौनो काम धंधा ना हो का, पकड़ के भाई, झाड़ू वाड़ू लेके के खड़ी है बगल में। का पकड़ के बैठी है? जब देखा तब बैठले रहेलू पकड़ के। हाँ, अरे, इधर आओ। हराम हराम, इधर आओ, उधर चुपके से बात सुनत है भाई। का हौ रे? घरे में इतना काम पड़ा, बैठे रहुआ उनके अपने लगे। तो का भा बैठी है? तोहे बहुत ज्यादा जलन होता का? जलन ना हो तो कमो करे बिना ऐसे रहल करा ना, जैसे बैठे बिना हो। हाँ, बड़ी कमो तू रेख धइन आवत हो। देख ले बुढ़ऊ। बुढ़ऊ देखत ना होन का? कवन कोल्हू पेरत हऊ, लड़त हऊ ऐसा? कवन कोल्हू पेरत हऊ भाई? पकड़ के बैठी। अरे तनका दुखम सुखम होत बा भाई, ओकर आदमी परानी परदेस बा, राह चाह लेत है, तब तक तू आ जाऊ। हाँ भाई। नहीं बुढ़ऊ, घर में सुत्ती रहने, जब पकड़ के बैठे तब ठीक बाटे ना। तू नहीं पकड़ के बैठे, जैसे पकड़ के बैठा था। ए, अलगुआ बाबू, तैं ज्यादा बोलत है। बोलो भाई, नहीं, हाथ में लाठी नहीं, तैं बोलत ज्यादा है। इतना काम पड़ा हो घरे में, कुल देखे के चाहिए ना। कुल देखे के चाहिए। काम काज करके आके बैठते हैं क्या ना, क्यों मना करते? हाथ में लाठी तैयार है भाई, क्या बात है? हम नहीं करत है ना। तू कोई कथा नहीं आए रहू, का हुआ नहीं आए रहू? झाड़ू आने आए रहे। झाड़ू आने आए रहे, ले जा बटोरा, हटा यहाँ से। जाना, कह दे चले अंदर काम करवा। नहीं ना बाबा, हाँ बाबा, हम मालिक है, तू नहीं मालकिन भाई हऊ। ठीक है, ले बैठा। जा, हटा। भागा यहाँ से, चला निकला पतली गली से पकड़ा। ऐसे जरा तू देख के। हाँ, लेके सुत्तू जा। अरे तू ना ज्यादा जिन बोलू, मार गोजी कहीं तोहार कपारे दोना हो जाए। हाँ, जब देखा तब देख के जरत रही है। ऐसा ना पतोहिया ना, का करबे? उहै समैया आइक बाटे। हवा लागत हवा लागत भाई। हाँ, बड़ा बहुत सो वैसा ना, उन्हने एक बड़ी जलन होत है। बहुत भाई सेवा बुढ़ऊ, जब ही हम बतियाए लागी तोहसे ना, तबे उन्हें जलन हो। छोटकी लड़किया और छोटके पतोहू के बहुत जलन बा, ऐसन हमने। हाँ। अब हम जाब तनके खेते, आ तू जाए के धीरे धीरे अपन जवन करे सकू करवाए धरवा ले जाए, झगड़ा झंझट जिन करा। चला ठीक बाटे, बुढ़ऊ। जा भाई, ठीक है। आजा, बिस्कुटवा छाने। चला, सो जा, आराम करा। सुना। का? एखे दे दे तू, हमहू आपन पानी पी ले, एखे तू खा ले तू। हाँ ना, ला लिए जा। जा भाई, दो है, एक मा से लगी, एक मा से वो लगी। आवा जवन गहना गुड़िया चाहे तू बताऊ हम्मे। अरे बुढ़ऊ लियाए चलबा ना, हाँ। मार्केटिया त हमके दिवाई दिहा। चल। जा। जा। जा भाई, जा। जा, अपन जवन करे सका कइले, झगड़ा उगड़ा जा भाई, झगड़ा उगड़ा ना कर। ये हमार बड़की पतोह बेचारी तनके लायक बा, बाकी छोटकी त एकदम नारद बा। नारद सिंह आ गया। कहाँ के मोबाइलवा? कहो ए बाबू। का रे? हमरो व्यवस्था व्यवस्था करबे? कहाँ से आवत है सारे, एकदम पसीना बुआ है रे। अरे का गुस्सात है बाबू, गर्मी त कैसे बीत गई। कहीं दूर से आ रहा है, हमरे विषय में कुछ सोचबा, ठंडी आ गई, मेहरारू बिना कैसे चले? अरे जब दारू शराब पीबा, घोड़ा उसारे त मेहरारू रही है। अरे भाई, दारू शराब नहीं पीना चाहिए। में मेहरारू रहत, मेहरारू रखे बिना करेजा चाहत है। आया है दिमाग खराब करे। अरे का जो अनगे, कहाँ दारू शराब पियत है बाबू? ना पियत है, साधु है तू। अरे दिन रात कमात है, एक आध घोट पिए ले त का हो जाए? चल घोड़ा चरे, हट, हम जाते हैं खेते। अरे सुना, सुना। का? एन्ने दुई मिला मेहरारू राखे हैं। हाँ। जब जब घर में जात हैं तो खून चुअत है अँखिया से। तोहरे? हाँ। काहे? अरे देख ना जात। अरे सारे तोहरे भाई के मेहरारू हैं, तैके देख ना जात बाटे। जब, अरे तो हमारो बियाह जब भाई सारे के मेहरारू बियाहवा कइले, एके लिया दे जो ना ओके साथ सम्हारा ही जाए पाए, बियाहवा करा दे, चला। भागा भाई, भगा दे। हम भगा दे, हम कहीं भगा दे रे। तोहे भगा दे, कहा कामे नहीं करता। काम नहीं करे। भाग सारे, हट, यहाँ से चल, हट, हट, दिमाग जात है, लेकिन सोच ले। भाग। तनी ध्यान दे दे। ध्यान दे दी। बेरा बेर शराब, गांजा, दारू पी के ससुर जौन अब खतम भा जाते, नहीं ध्यान दे, अब चली इनकर बियाह करवाई। अपन काम बनता तो भाड़ में जाए जनता, चली खेते अब। ए छोटकी, अरे सुनत ना है का रे तने? का, हाँ, का गरजत है? गरजत ये, खाना वाना बना हो कि नाहीं? नाहीं, अबे नाहीं बना बा। का होत रहा बेटे? का होत? अकेले जूझ के मरी? सलेंद्रवा कहाँ के, सलेंद्रवा बाबू? जाता नहीं, पता लगावा कहाँ है। अरे हे सलेंद्रवा! सोवा, इनकर से बेला ही नाहीं होते उठे के। का चिल्लात है? ई कहत रहे, कहाँ तैं रहे रे? सोवत रहे और का करे? हाँ? सोवत रहे। दिन रात खाली तैं सोवत है? तो का करी, कौन काम बा हमके? जैसे हमरे मेहरारू ना हुए, हाँ। तो तोहने मेहरारू खाना बनाए ना दे सकतीन? इना बनाए के देत हइन ना। हाँ। वो अकेले बनाए के दे? पलंग तोड़ा, हम चली बनाई देई। इनके ना शर्म लागत बाटे कि दोपहर ले सुतबे करबो, खाना पीना बने। एकदम मेहरारू के बसिंदा होइ गए का? हाँ? एकदम मेहरा होइ गए सारे। काहे चिल्लात है? काहे ना चिल्लइहैं? पैसा तोहने कमाई लेत है, हमार मेहरारू बड़बन के तोहने कमाई लेत है, तो के चिल्लइहैं? बड़ा कमाई देत है कि? हाँ? ढलइवा वाला पैसा के लेत है? सुना? जेके देत होबे। जब बनी तब खाया, चिल्ला मत कपारे चाव चाव। अच्छा। आवा आटा सानी। अच्छा। बनाई ना रोटी। अपन मेहरारू भगा देलन तो। मेहरारू भगा देत, कमइया के लेता? हाँ? जिन दिया कमाई ना चाहिए, जब बनी तब खाया। हम लोग ना खइले ये बहिन। चला ठीक हो, ए। भैया, आटा सान के धरे जा, चुम्मा के रोटी बनावे, सब्जी चावल बने दे। चला तोहू खाना जिन बनाइ के देहू, न यही देहन, तोहू मनी पइबू, न यही मनी पइहैं। हाँ। और हम जाते होटल बेटल में खाब अपन। ठीक है। जा। जा भाई, होटल वोटल में खा। इन्ने ऐसे रुआवे तबे सही रहिहैं नी। आई हैं रुआब झारे, जना इनकर मेहर बाटी है। चावल रखे चूरत बाटे, आटा सान के रोटी बनाई ना बा। चला, चला उतारा, हम थोड़ा जाता साड़ी प्रेस करे, आवत ही करके। चलो उतारा। एक काम कर, तै कपड़ा तू सबे खाली जिंदगी भर परसै ही करबा, घबरा जिन, तोहरे सबके माने की। चला उतारा, आवत ही ना। तै कपड़ा प्रेस कर ले, हम दुकाने पर से आवत है, ठीक बा? चलो ठीक। जो। अब भाई अलगे अलगे दोनों भाई। हेलो, हाँ माई पा लागी। हाँ बाटी भले, तू ठीक हऊ? चला ठीक है, चाहे। अरे देवरानिया के पूछा जी, केकर देवरान होत आ गई भाई, फिर से निकल के। और भौजी ठीक हैं? अच्छा माई रखत है, हम शाम के फोन ओन करब। हम देवरान आ गई, शाम को फोन करेंगे। दीदी। का? तनी बर्तन माज ले तो, बहुत जोर हमार पेट दुखाता और सर दर्द करता। हाँ, ये तो हम जनते ही रहे ना, जब कामे के बेला होत है, तोहार पेट दुखाए लागे, तोहार मूड़ दुखाए लागे, तोहरे कुल होए लागे। अरे हम गए लली बर्तन होत, हमारे इतना तगड़ा पेट दर्द करत, सर दर्द करत रहल ना, ऐसे लगत रहल गिर जाए वहीं धड़ाम से। हाँ, जब कुल कामो होइ जात है ना, तो तू एकदम ठिकाए जात हो। तोहार आजू का आदत ना है, तोहार सब दिन के जब से आए हो, तब से तोहार आदत हो गई। माज ला, हमहू माज देबे तोरे पारी में। उ तो माज त देबे करब, का पर ना रहे बर्तनवा। फिर से फोन आ गया। माज ला के बर्तन माजे बिना चाव चाव करत हो झूठे। चौ चौ, चौ चौ नाय कहती, अपने भतारे कह दे, दर्द के दवाई लिया दे, उहे खाई ले, आराम हो जे, काम करा। हाँ, कहली उनके, अब दवाई लेके अइहन तब, अब बहिन कहब जहिन लेके अइहन तब दवाई, तब खाई। हमकी दीदी कह दी, दीदी बर्तनवा माज जा भाई जा। बर्तनवा तो मजबे करब, हम तो कहत है ना, काहे ना माजब हम। हम तो माजब, इधर बटबे की ठटवारी करत है ना। तू तो कौनो काम करे धंधा, कौनो सहूरे ना बाटे। के करत है दीदी बतावा, हम ही दुनू जने करत ही, घर में हम ही लोग हैं। हाँ, तू तो जग जीत के धई देत हऊ। मजबूरी ना। आ गया भाई। माजब अब आराम कर लेब त। का भौजी? का हो? देखा त दुनो जने एकदम फिट फट से कतौ तैयारी का हो? अरे फिट फट से तैयारी ना आई बाटे, इनकर पेट दुखाता। हाँ? जब कामे के बेला होत इनका पेट दुखाई लागत। का भौजाई? भौजाई के पीछे आ गया भाई, मदद करने आया है, अच्छा। भौजाई से दवा ला गया। ई ना, एक नेबुआ ले ले। हरियर कंचन एकदम ताजा नेबुआ। ओके एकदम ना पकड़ के चक चक गाड़ दे। हाँ, गाड़े के बाद गुनगुना पानी थोड़ा सा जीरा डाल दे। ओकर बाद पी ले जे, देखा एकदम पेट एकदम सही हो जाए। उन्हें सिखावा जी ना, बहुत ठीक है, खाली काम एक बहाना हो गई एक। का भौजाई? देखत है, काम बिना हम बहाना करब। ई ना कहो देवर, तू जानत हा ना, हमें कई साल होइ गया है। नहीं जान। इनका 2-3 साल होइ गवा, एक काम करती ना। ये नहीं बेचारा हमने संभारे हैं। काम करे तो मतलब जब तू आए हो तब जान ले गाँव में रौनक बा। देखा तू बहुत ओवर बोलत हा। ओवर बोलत हा। भौजाई, देवर है, थोड़ा बहुत भाई होइ जात है, तो एके बिना काहे खिलाफ होत हूँ? सास रही होती ना, तो उहे पता चलत। बाटिन त नाय। देखा भाई, हमार काहे के मतलब ये, दोनों जने देवरान जेठान है, मिल बांट के आपन रहत जा, आपन घर संसार चलावत जा, कंपटीशन जिन करत जा। सास की कमी तोही पूरा कर देत हऊ बोल के। हम नाय पूरा करत हई, होतिन त पता चलत। जितना हम कइ देत हई ना, उतना केहू न करे। हाँ, मैं बताना क्यों ना करा तो सही, करे से पहले तो बोल ना आवत हो करके बोल। इतना दिन से के करत आई हो, कहो फलाने, जनते ही है यार। फलाने के करत है? नहीं, नहीं, बात तो सही बाटे, देखा गाँव पुर वाले सब कहीं आवत है, रान परोस कहीं आवत, बड़किन कुछ करत, छोटकी जब साहब खाली फैला के सोवत है। कौन कहे से फैला के सोवत है? हमरे समनवा आके कहे फैला के सोवत। केहू केहू के समनवा कहा था? कहो देवा। एक दिन बर्तन माजे के भल तो लगलिन चाव चाव चाव। अरे भौजाई, जाए दे, तोही तनिका बर्दाश्त करा, छोट हऊ। छोट का जइसे कहो देवा, तू छिनरा है ना? तो अरे का भौजाई, ऐसे हमें बदनाम करते, हम छिनरा है? जैसे कहे के मतलब तोहरे मुँह केहू तोहे कहे तू छिनरा है? अब भाई केहू कहे तो हम राखे आई था। तब का होई भाई? ढंग से बोला तनी। जिन बोला करे जनो अच्छा ना लागत। कहो देवा, सही बात है। नहीं, कुछ ना बात है, तोहार मूड पिराता, तू जा सोवा। नहीं, ठीक है, आ गई ना बे। जा भौजाई, जा। जा तू जा भाई, जा। दीदी, बर्तन सोए भाई। हाँ, बर्तनवा माज देबे हम। आई भाई, काम बता के चली गई। ऐसन है भौजाई ने। हाँ। ये देखा है, पढ़ी लिखे मतलब ज्यादा। पढ़े लिखे हैं। बतिये सुना, ये पढ़ी लिखी हैं ज्यादा, यही से ज्यादा जवन हुआ एटीट्यूड में रहत हैं। सही कहा था। लेकिन भौजाई तोही जान ला कि हमने के संभाले हो, आ गया भाई, जान ला गाँव में रौनक फैलाए हो। का हो? तोहरी ने का भैया? का करत है ये? कहाँ जा रहे हैं? आ गया भाई, अभी उसको गुस्सा से देख रहा है, क्या लाया खाने के लिए बीवी के लिए। जानत हा देवर, जे पढ़े लिखे रहत है ना, उहउ, और जे नाय पढ़े लिखे उहउ, बर्तनवा धोवे माजे के परबे करे, बनावे के परबे करे। ना तो यहाँ के बा ना तो कैसे नहीं सड़क बैठे हैं? अरे भैया, तोहार का कुछ करत है का भौजी के साथे हम? करत ना है, हम जाए तोरे दुआर में बैठे थी। आय? नहीं बैठे। कहो, कहाँ गए रहा तू? हाँ? ए, गए रहे, वो तैयार ना भे भाई। किस तैयार ना भे? अरे, वो जाए अपने माई किहाँ। अरे? अरे, अबे तो ओकर पेट पिरात रहा ना। केकर? उहे क्या? अरे, तो पेट पिरात रहा, ओके जाब, आई हैं सब जने मिले भी ना। अच्छा, मिले भी तो ना है, उनकर पेट पिरात है। काम करे भी तो खाली पेट पिरात है। चली? देख ले देवर, तोहरे सामने के बात बाटे। अरे दीदी, अबहिन दवाई खइलिए जाके घरा में, तब तनी अभी तो उते हन, दवाई तो ले आइबे ना केन, तब से घर में खाओ लो। दर्द के दवाई रहल हो, आराम भइल है। बर्तन सर्तन माज ला, अपन झाड़ू वाड़ू मार के एकरे बाद जा। हमरे इतना बड़ी जांगर नाइन हम करब। तू कइले दीदी, फिर तू कहीं जाए ना तो हम कइले। हम ही कतौ ना जाई बाटे। नहीं, ई ससुरारी तू बिस्कुट नमकीन लग जाता है भैया। भाई, हर घर का लीला भाई यही है। आप लोग ये छोटा छोटा बच्चा हो, उन लोग के लोग ना, यह तो लेते हैं। ठीक है। चलो। आवत हन बुढ़ऊ, पहले बुढ़ऊ से फरिया लिए तब जात जाया। बुढ़ऊ से हमने ना फरिया, तू फरियावा, कब तो जाए करे तो अपना मलकाना बनिए, बुढ़ऊ से फरिया ला, इनसे फरिया ला, उनसे फरिया ला। हाँ, तो हमहू करब ना, जेकरे गर्ज लागे करे। हाँ, तो बुढ़ऊ ये ना समझवा लिया। अच्छा, ई नाई। हाँ, तार संती बुढ़ऊ ही मछली घबरा जाए। कैसे लड़ाई करे हो हाँ, तू? काहे ना लड़ाई करे? अपने मेहरारू घरे में सोवावत था, चली हम जवन आए नौकरानी के ना खटी। केतना खटत हऊ, हाँ? केतना खटत हऊ, हाँ? ना खटब पता चले। बतावत हऊ बात। हाँ, इतना दिन ना ही आए रही ना, खटत रहे तब ना देखात रहा। जब ना आए रहे, थोकवत लेत रहू तू। थोकवा, कवन थोकवा दिहे है तू, हाँ? जिंदगी भर टिबियान है, 1 रुपया चहिराबे ना कि आन बड़ा थोकवा दे। थोकवा दे। सही से बोलू, देत रहे तो अच्छा लगत रहे, आज ना देत रहे तो खराब हो गए। ई कहा कि हम आगे तो जरन हो गए। हाँ। अरे जाए दे भौजाई, का करे तू इतना बोलत हऊ? भैया समझावा अपने मेहरारू के यार। नहीं, ओके ना बोलिए, खाली हम्मे परपंच जानत हैं। अच्छा, ओके ना बोली। दोनों परानी हमें दिए हैं थोक ना कमाई कमाई। तब तो लेत रहू। हाँ। हाँ? भरत रहू। हमार भतार भल ऐसा रहा, कमाई कमाई तोहे दिए, जौन पढ़ा लिखा है ना, ना दिए होत ना तो ऐसे गोबरे छाप रहा, तो समझा? बता दी भैया। समझा भाई। हाँ। भौजाई सही कहत हैं, तोरे मेहरारू के जौन हउए राजू मन बढ़ियो और कुछ ना, ओके समझावा, इतना लड़त बा भौजाई से, कुल अच्छी बात है? ई नहीं, हमार मेहरारू कुल करत है और ये फालतू बोले को उठ चला जा यहाँ से। तू जा, दूसरे घर चला भाई, जा, जा, जा। फालतू बोलते हैं। जा यार। जा तू। जब केहू ना रहता तब केहू दुआरे बैठवा, हट, हट। तू नहीं बे हमरे घरे। अरे नहीं, जा। जा। नहीं बे। आया झगड़ा लगा बा और एकरे बाद बतावत है। ना, तू हमरे घर नहीं बे, भगावत है। नहीं, जे पद करे उ खराब लागे ना। तू जा अपने घर निकला, हम जा, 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 उठा राजू। देख लो भौजाई। जा, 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 उठा। चला भागा। देख ली भाई, जा, देख ली भाई। आज यहाँ चढ़ाइए बढ़ाइए, बताइए बात। इनके हम जौन बा कमाए के ना देहे रहे। कै रुपये दिए आ कमाए के, हाँ? हाँ? कै रुपये दिए आ कमाए के? जोड़वाई? हाँ, जोड़वाई? जोड़वावा तू। जिंदगी भर का कमाई तोहरे पीछे तो लागत आ, बीमार तो रहा इतना, हाँ? इन्हें कवन कमाई लगाए दू तू? हाँ? हाँ? हमार कवन कमाई लगाए दू? 5 लाख रुपये लाग रहा। चला बहरवा तो तोहे बतावत हई हम। चला बहरवा। 5 लाख रुपये भतार हमार कमाए के लगान है इतना। इना हम कमाए ना लगाए। मर्जियान तो रहा इतना, कै रुपये कमान रहा? मुँह जिन खोलवावा हमसे, बतावा। हमहू से मुँह मत खोलवाओ। जितना ही इनकर का मुँह खोलबू? हाँ? का मुँह खोलबू? अरे तू तो रहू अपने माई खिए ना, तू तो अपने माई खिए रहू। कर देलू एहसान ना कर देलू, समझ में काहे ना, बहुत बड़ी एहसान करत रहू, समझलू? ले का जानी कवन दिए बाटे, हमका कौनो ना दिए। हाँ। आज भुलाए गेलू, खात रहू, भुलाए गेलू। ई ना, हमार मेहरारू पहले कैसन रही, देखा तो वो करिया गई। हाँ, हम तो बड़ी उज्जर है ना। हाँ। हाँ, हम खटत ही, हम बहुत उज्जर बाटी। ऐठत है ये ना। हाँ। आवे द, आवे द, नहुक बताई थे। हाँ। आवत है, बहुत मलकिन भई हो तू ना। मलकिन तो हबे की हम, हाँ। मलकिन हई। कुल दबाए दबाए धई लई है, बताइए हाँ। बात। छोटकी का? का ए, बात नहीं है? से पूछा, इनका पेट पिरात, इनकर मुंह पिरात। अरे भैया, एकर यहाँ पेट पिराता और यहाँ कामे बिन जौन बा, एक काम नाहीं करत हइन और ई जाए नैहरे, हाँ, और जाए नाहीं देत हइन, कहत हइन, "ओ अइहें तब पूछा, तब जाया।" ई ना। ए बड़कू, सुना। रुक रे, तोरे मेहरारू के रोज पेट पिराए, रोज बुखार होए, हाँ। त के काम करे? अरे त कमवा इहउ करता, पेटवा जब पिरात त नाहीं करता। मर जा तब सुकून होई तू लोग के। मर जा तब सुकून होए? हाँ? मरतो तो ना है तई। तू मर जा, बड़ा बतियावत है, मरतो ना है, आलू हम ए भैया, सुना पहिले बात हमार। जब काम करे को त इनका शरीर पिराए लागे, इनकर कुल दशा होए लागे। जब कमो हो जाए ना त ठीक हो जाए। हाँ, ठीक हो जाई, ठीक। हाँ, ऐसे काम ना चली। ऐसे काम ना चली। तै के टीबी भई रही, पैसा के लगाए रहा? हाँ? टीबी तोरे भई रही, पैसा के लगाए रहा? बाबू लगाए रहे, कुछ हमहू लगाए रहे। बाबू कमात रहे, टुकड़े टुकड़े चलत हैं। हाँ। वो कमात हैं? हैं? ई ना, देखत है, सोने के पहिन लेते, कुल पहिन लेते। हम ना सेवा करे होइत ना, तब तक कहीं मर मुराई के होता। हाँ। हाँ। कहो सार, जब टीबियान रहे, त मिल के हमने दवाई कराए। तनी सेहत का सही भा, दिन भर मेहरारू ले घुसरा रहबे और हिस्सा बटावे तैयार है। खबरदार, ई ना जाने बड़वार भाई है, हमेशा टिबियाऊ, टिबियाऊ मत करा करा। हमरे मेहरारू तू संभारे है? ज्यादा मत बोला, ई ना जानब जेठौत है यार। जौन मुँहे माथा पकड़ पकड़ बोले जात है, तो माई बहिन एक कर देब तोर, समझला? बहुत बोला था पुटुर पुटुर, माई बहिन एक कई देबू। तोहू के मारब, ओनहू सार के मारब। काहे न मरवाए के दुनो जने के? तू बहुत, बहुत बाघाबीर हो गल हुआ, मार के सुता देबा। आवा निपटा, पता चले तोहे के मार के सुताई के के। अबे ए सलेंद्रवा, का हो? चल सारी से। ओके समझाए ना सकत है? ना समझाई राजू, ओके ना समझाई सकत है। का काम करत है यहाँ? पेट पिरात इनकर, इनकर जा दवाई सुई करावा। अरे पेट पिरात ना काम करे। ना काम करे तो खाबा ना करे। काहे ना खाए? हाँ? अरे ए, नहीं तो खाए। ए, हाँ? काम ना करे? नाही ना करे। तो खाना ना आइबे। काहे ना आइबे? वैसे ही ना आइबे। ना करती। हाँ? भात बनाउब ना, देखी केकरे भूख लागत है। ई नहीं, खेते ले जाए और एकरे बाद कुल काम करे, काहे ना खाए राजू? करत हिन खेते में। हाँ? नाही तो ही करलू, हमने ना करीला, बड़ी आलू बतिया है। बाल तोड़ के लेके आऊ, मैं जाने इतना, इतना ढोई ढोई हम तू लेके आवत है। तो ही कुल करत, हमने कुछ करते नहीं। ये नहीं इनके देखाता, एकर ना देखाता। अरे का जो ना था, मेहरारू के लगे तरफ से लड़त है बे? तोहरे तो भवाबे करी, तबे यही कर्तव्य छोड़ के चल गई तो है। खबरदार, फालतू मत बोले अब कहीं, समझे? बहुत ज्यादा बोले जात है तैं। चिल्लाया मत भैया, जब टिबियान रहे तब टिबियान रहे, और हमरे मेहरारू के ऊपर अंगुरी दिखाया ना, ये अंगुरिया नुकुरिया में डाल देब। अबे चुप सारे यहाँ से, ज्यादा बोले जात है तैं बढ़ के, हैं? ज्यादा बोले अंगुरिया डाल दे हमरे निकरुआ में। बड़का जोधा बा जरा। समझा ना सकत। दवाई कई दे, आज जोधा हो गया। यानी कायदे से रहा, कायदे से रहा, परिवार में रहा जाना था कि नहीं? हाँ। जब से मेहरारू आए, तब से एकदम तू मेहरारू के ऊपर का चढ़लू बार बार? काहे ना चढ़लू? काहे ना चढ़लू? ई ना, अब हाँ तोहर पोलिया हम खोल देब। खोल दे पोलिया, हम ना खोल देब का तोहर पोलिया? बम्बई में फ्लैट लिखवा लीन, केहू पता चला? आहा, तोहर कमाई दिहे रहा ना रोकड़वा, उही भी तो लिखा। हाँ, तोहर भतारे कमाई के देहे रहा। हे सलेंद्र भैया। हमार भतार ऐसन रहा ना, जौन तू सही से खड़ा है। हाँ। नहीं, तुमसे चल बसा होता कहीं। ए भौजी, ए। हाँ। का भा हो? हाँ? का भा? का बताई का भा? हाँ? ई कहाँ से आई है? बतावत हन बात। करियो सार कहाँ से आई है? कर है? हाँ? कहाँ से आई है? अरे मने आई के झगड़ा होता हुआ सुनत ही हम। चल जो बाबू को लग रखा, जा सारे, भाग, झगड़ा हो, जा, हट। बतावल है, वो हमेशा काम धंधा करे त काम धंधा नहीं। हाँ, बड़ी करत है ना, बड़ी करत है तू और तोहर मेहर। नहीं, तो ही लोग करासूत है, हमने बैठ के फ्लैट ले लेन तोरे बाप का कमाई। हाँ? हाँ? ए भैया देखा, तू मेहरारू के नइये मत लड़े। काहे नहीं लड़ी है? हाँ। तोर कमाई ले हैं? मेहरारू के तरह लड़े को ना, जा साड़ी पहन के आवा, हमने संगे खड़ा होकर लड़ा मेहरारू। मिल के दवाई करा दे, ठीक आ गया। और अपने कमाई से फ्लैट ले ले तो इन्हें तकलीफ होत है। काहे, हमार हिस्सा नाहीं बा ओम्मे? ओमे तोर कौन हिस्सा बा? काहे नाहीं बा? कैसे बा? दे के पैसा? ए, हाँ? सुना। दे के पैसा? ई नाहीं। सुना, जवन बाप के हो ना, ओम्मे नहीं सब, जवन हमार भतार लिखाए बा ना, ओम्मे 1 रुपया फूटी कौड़ी ना मिले तुम्हें, समझा? हाँ, चला तब खल वाला खेतवा में देबै। कैसे ना देबै? चला। अरे बाप तोहर जिंदा है। हाँ। सबके हिस्सा कुरवा देंगे। तू हाँ, क्या तो कुल तोही लोग ले लेबू का? वहू के, वहू के कुल तोही लोग ले लेबू। हमने एक काम कर है। बह के आली, बह के आली का, हमने कुल तोही लिखवा तो जो यहाँ से हट, हट जो यहाँ से। एक शांत आँखी के सामने सर धरे थे। भाग से। दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो, दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो, दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो, मुँह ना मोड़ोगे कसम खा के कहो, दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो। मुसाफिर हैं हम तो चले जा रहे हैं। यहाँ तू बिरहा गावत है दादा? अरे, तै कब आए घोड़ा के सारे? अबहैं आए दादा। का भा रे, कैसन हाँफत है? तोरे घरे झगड़ा भा। आय? हाँ। कैसे? अरे सलेंदर भैया से, वही खलीफा भैया रहेन, दूनो तोहर पतोह। अरे बपई हो बपई, बतावत है उन्हन एकदम हरामखोरवा पगलाइ गइन। सुम्मत से प्रेम से रहइ चाहे त झगड़ा की चाहेन, दिन रात फाने रहथिन, ई कौनो अच्छा काम करत हइन इन्हन? और जान ला दादा, मार होए वाली नौबत आइ गया। अरे बपई रे बपई, यार खेत देखी हम का करी राम। चल, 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 चल। चल। हाँ, हाँ, करे, करे। चल, चल, जल्दी चल, चल। कहाँ जाई? हाँ, न फैता थोड़ी है हमारा हुआ मछली शहर में, सब ठंडवा देबै। का ठंडवाइबे सारे तई? कहियो गोजी मारब भाई, अपन जीव समरते ना से ठंडवाए बाटे सबके तई। हे सुना, सबके नाम जिन लिया, जौनी दिन रडारे पाए जाबा ना, ओई दिन चपाए जाबा तोहूँ। मरबा तू? हाँ? मरबा? जे मार खाए ले काम करे, उ मार खाए। हाँ। हाँ। ओ हो हो, सुपवा बोले, चलनिया बोले, जेकरे 72 छेद, उहो बोलत है। बुढ़वा के राखे हुए बोले वाली भइल बा। हाँ, हम जैसे अपना करे न, वैसे जानत है। दुनिया जानत बुढ़वा के राखे है, दुनिया सब जानत, तबे उड़त ही ना, तबे उड़त ही, समझ में आया? भतारे के बले उड़त है। सब जानत तू जा, ई ना, अरे। सब जानत है। सब जानत है। सब जानत है। हाँ, जैसे तोहर मेहर बाटे ना। हाँ, ओके कुछ कहू मत। सब पहले का बात है रे? केथा बिना तो नहीं बलबा फाने है घोड़वा के सारे। का बात है? पूछा उहीं से, उहीं से पूछा। का भा रे? अरे उनकरे मेहरी से नाहीं पूछ पावत, हाँ? का भा रे? अपने मेहरी से पूछा। हाँ, का कह जाता, हमें राखे हैं। इनकर मेहर। हाँ। एक मिनट। का कहता? अपने मेहरी से पूछा। जबान मेहर है? का हो तोहार? जबान सही कह बोलू तू। जबान सही करके बोलू, आलुअन बोले। जानत ना हो के हो। अरे साले कहे कि लड़की ठीक नाहीं बा फोटो में, लेकिन नाहीं बाबू, हम यही बियाह करे। हाँ, तो ससुरी देवका नहीं करो। उहे नहीं, उहे ठीक रही, जे इनसे पटी, जे इनके देई लेई, उ ठीक है। और हम बोलत ही खर्रा, त इनके बुरा लगत हो, हम ना ठीक बुढ़ऊ, कह दो, सही से बोला ना, इज्जतिया उतार दे भाई। का उतारबी इज्जत, का उतारबी, आ उतार। बताई तो का? अरे, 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 ए, बहुत होता। समझाइ ले, समझाइ ले, बहुत होता। अरे सारे, तै तू निमर्द आदमी है, तै खुदे जवान लड़ सारे से। शांत रह, शांत रह, नहीं तो माँ तू ठंडवाइब हम। ठंडवाए बाटे, जा, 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 सारे को। मारे भाई। हाँ? ये समझा कर घुमा के सारे। ये सार बोलते ना, मेरा और कोडी से खाली भिड़ा था। करे? हाँ। तै अब मेहर बसुआ होइ जाए, मेहरारू कोरिस बोलबे? मेहरारू कोरिस जौन बोलत है, सही बोलत है, गलत नाहीं बोलत है। सही बोलत है। हाँ। माने जिंदगी भर हम सबे खियाए पियाए, इन्हन बेचारे लपट के जौन हम दवाई करें, जब गोड़ाऊ सारे टिबियान रहे, आज मेहरारू कोरिस बोले लायक होइ गया? ई ना कहे के यार, हमरे पिछवा सब पड़ा है, टिबियान है या टिबियान जब रहे तब रहे। ए, अलगावा आज का आज अलगौजी होई। ए बुढ़ऊ, अलगाई दा। नैन्हे से हम बना खियाई पाउब ना, हमरे पास इतना जांगर हो गई। हाँ, अब भाई, बिल्कुल होता। जब इनकरे सबे जंगरे में घुन लगा बा, अलगे करही पड़े। हाँ। कैसन? तो का अलगे करबे? आज करा। ई नाई करत। काव करत? काहे नाई करत? काव करत? काम करत है, कुछ नाई करत। जवन करे के ओके रहत है, कुल करत है। एक झाड़ू उठाई के मरही नाई पावत है, काम करत है। नहीं, बुढ़वा मारेला जाके झाड़ू। हे दादा। पहले दुअरवा देखा का हाल बा, दुअरवा हे दादा, ऐसन है ना? ए बुढ़ऊ, पहले इनसे पूछा कि तू हमें राखे आया? हाँ, तू हमें बियाह के लेके आ रहे, उ का पूछियन, उ खुदे जाके कहलेन गाँव गाँव। हाँ, इतना सही से हो जाए ना, तो जिभिया में ना रखिए लगा, खींच ले। का खिंचबी रे, का खिंचबी, का खिंचबी? अरे, का खिंचबी? हराम। चिल्ला मत कर हमसे, समझ में आ? देखब ना, बड़ा छोट है तू। बड़ा छोट है। कौन बड़ा? बहुत बोले चली जाते, घच, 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 घच। तीन जने चढ़ के, दोनों जने के ऊपर चढ़ जात, बड़ा आलू बोलवैया। हाँ, दोनों जने बड़ा करतब करे है ना, चढ़ जाए। तोहर करतब तबे बुढ़वा के राखे हो, बोलत हो खूब। रखे है हम के। ना रखे हो, ना रखे हो। हाँ, जैसे ते बुढ़वा के लेके का जान रहे। करे हम रखे है ये के? नहीं। कमल सरवा देखे रहा के भाई मटाई। हम देखे रहली, हम के देखी? अब एक जबान सही कही है। अच्छा, ये बताओ भौजी, दादा बुढ़ाइया ने भौजी के रखी है? हम जाने ना। ए बुढ़ाऊ। भाई, बीचे बोला था। हमरे भतार के तो छोड़बे न किही। तो ना, ना, ना। जठौत लागत रहा बुढ़ऊ, तनी देख ला। चल, चल, हाँ। उतने बतियाओ जितने चल जा। अलगे हो जा, अलगे हो जा। अलगे हो जाई ना? हाँ। फैसला करबा पूरा ना? एकदम कुछ। पंचायत हो। तोहे एक रोवा न देब। काहे न देबे? कैसे न देबा, कैसे न देबा तू रोवा? हाँ? देखी ना कैसे रोवा ना दे रहा तू। हाँ। लेबू तू? वही दे दा, कुल देते अरे भाई, दे दा। हाँ। ले लायक करे रहबा तबे लेबे। ई ना। ले लायक जब कन लगाए ना आए है, तो लेबा कहाँ से? ले ले कुल। तू ले ले, तू ले ले, हाँ। ना, ना चाहे तो निकल जो ऐसे। ए, काहे तोरे हो का निकल जाई? ए, अलगुआ बाबा, पहले बात सुन। हाँ। अब तोर मेहरारू तोरे बस में ना हो। नाही, नाही। ई बह जे बा। हाँ, ई एकदम बह जे बा, अब तै सारे अपन मेहर ले जो नइहरे। काहे जाई? यहाँ तोर कुछ ना। काहे नाही बे? तै के एक रत्ती न देब। देबा तू? ना देब। देबा? एकदम ना देब। आज जौन मन चढ़ाए है ना, हाँ। तोहरे देन हो। कुछ ना देब। तोहरे देन हो। ए, तउन तै अंदर चल। जो अंदर। हाँ, तो बुढ़ऊ फरियाद दिए, तै अंदर चल, हम बताओ थे। हाँ। चल रे, तै तुरंत घर छोड़ भाग यहाँ से। काहे न जाबे? तुरंत चल। यहीं रहब। जा साले। जा साले। बहुत होत बाबू, बहुत होता। जा साले। अरे भाग। जा, चलो, वो छोड़ा जा, फैसला करा। बुढ़वा के। फैसला कर छोड़ा। चल, चल, भाग। भाग तू, चल, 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 चल। तो भाग। अब चल, अब केस करब। हाँ, जा। अब केस करब। हाँ, जा, तो बारे तोर बुढ़ौती खराब कर दे बुढ़वा। अरे, देखे। तोहरी ऐसा ठंड हवैया। अब पता चली बुढ़ऊ, तार बुढ़ौती ना खराब करवा देली ना, हमर नाम बदल दिया तू। जौन बुढ़ौती में बहुत जवानी देखावत हुआ ना, लेके घुसत हुआ, चल, चल घरे में। अरे भौजी, कैसन नाराज हऊ? तू कहबू ना, तहूँ के लेके घुस जइहें। करे, का फालतू बोलत है? अरे, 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 फालतू बोलत है? हाँ? ई नहीं, बहुत बोलेला, ई बहुत बोलेला, ई बहुत एडवांस बोलेला। ज्यादा मेहरारू का अगर नशा चढ़ गयो, तोहरे अंदर धमक बता दे। टंडवा दे दादा। हाँ। अब देखा, फिर फालतू, फिर बोलत है। फिर बोले। ए बाबू, हम केहू मत समझे, जौन हम जात हई। चल जइबा। ना? ई तोहार पतोहिया ना, तोहार बुढ़ाई खराब कइ दी। अरे सार, तू आपन जाई पहिले कतौ दारू सारू पी के जौन हुआ, अंटे पंटे मूता, घोड़ा उसारे। ई नाहीं, हमें हिस्सा चाही। हिस्सा? हाँ। देखा ताई हमार करिया गोजी। देखा ताई। तेल लगाए के रखे हैं। मारब चुटरे दाग पड़ जाए, घोड़ा उसारे मेहरारू कहे पड़ा है। लेब। एक रत्ती न देब। एक रत्ती ना, तू दू रत्ती देबा, लेकिन देबा। जा देखी थे। कैसे ना देबा? हाँ? हथवा डाल के ले ले। अरे, अब तो हम लेवाई हथवा डाल के। करा कैसे ले इला, देखल करा। हाँ, चुटकी बजा के ले ला, समझ में आया कि जाने ना काम के। सच्चाई। बुढ़ऊ, बुढ़ौती वालू बड़ा जवानी दिखावे। जा ले जावा देखी। अरे। जा ले जावा, जा, तोहर हमरे घर से निकल जा, तोहर से एकदम मतलब खत्म। हमारा घर हो। जा। हाँ? को चला जब निकला? जाई? हाँ। तू एकदम दिमाग खराब कर दे, अरे। राजू, चल। आवा, आवा, हम तोहाई बताए घोड़ा उसारे। का रे? हाँ? अब तई का लखत है? तोर काम खतम है, भाग सारे, जो तन की क्रीम श्रीम लगाई गोर हो। कहाँ गए दुल्हनिया? अब तई के हम पूरा कुल प्रॉपर्टी तोहरे नाम करत है।